हाँ भैया। अरे का करत ही, कुछ नाहीं करत ही, जान ला हियाँ हमार बैठन बैठे वाला काम रहत है। विधायक जी खिना चकरोट पास कराए रही ही। हाँ, तो उहे देखभाल करत ही, कैसे के का काम करत है कि नाहीं। अच्छा, अच्छा। ई है, अगर अबकी अमरखा तैयार होइ जाए ना, तो सोचत ही भेज दी एजेंसी, अचार बन जाए यार। अरे घरे न बनवा खूबे का? अरे यार, घरे बनवाए यार, खोइ जात है। अब इतना तेल मसाला डाला यार, अगर खराब होइ जाए तो फिर अच्छा ना लागत ना यार। हाँ, बात सही कहता यार, लेकिन खोवे के ना चाहिए। कहो भाई। हाँ। महमूद देखा का? काहे बरे हो? अरे यार, हमार चश्मा टोपी लइ गया है, कहेन 2 घंटा में आवत ही देत ही, 4 घंटा होइ गया, अबे लौटबे न भएन। एनहु शिकार होइ गया है हो के। का भो, तुमसे कौन बात किया का? अरे भाई, हम बुशर्ट दिए रहे, फंसा रहे, पैंट दे रहे, फंसा रहे, समझत हा? कहाँ बाटन, पता है? हमका भाई ना पता कहाँ है, लेकिन लंबी लंबी बहुत फेंकत, जान ल्या। हमका से कही विधायक की मीटिंग में जात ही, तो आ कॉलोनी देवाई देबे, ढेर के अंचर पंचर बताई से। हमहू बताए रहन, हमा कह रहन नौकरी लगवा दे। लग गए नौकरी फिर। नौकरी लगवाई है। होए वही विधायक के घरे भाई फोन लगावे ना, देख भौकाल मारे, फोन लगाओ देखा। हाँ, हाँ, फोन लगाई देखा। ऐसे हमहू सब परेशान रहे बाबू, सब मागिन माग पहिने ते रुक रहे है का? हैंड फ्री के। उठाउते ना बे। हेलो। हेलो महंगू। हाँ भैया। अरे यार, 2 घंटा बताए कि यार, 4 घंटा होइ गया, हमार टोपिया चश्मा दे दे, कहाँ बाटे तू? अरे भैया, विधायक के साथे मीटिंग में आए रहे यार, लखनऊ। लखनऊ? हाँ। तो अरे यार, कहा दे देब यार, 2 घंटा में यार। ओ, कहते हमार बतिया क्या विधायक जी से? हाँ भैया, बतिया कहे है। का कहेन? ओ, कहेन काम होइ जाए जल्दी में। आ, कब लौटबे लखनऊ से? भैया, जानता रात होइ जाए, जानता यार, पता ना कौन होटल में रुक गए हैं ना कि हियाँ तनिको गर्मी ना लागत है यार, एकदम ठंडा ठंडा लागत है। और तो और हियाँ यार ना, यार जहाँ पेशाबो करा जात है, ओका का कहत हैं, बाथरूम, वहाँ एसी लगा रहन, बताओ, मैं पेशाब करत रहे यार, पेशाबिये जाम होइ गए। अच्छा, ई कावा खड़खड़ाता हो? अरे ई तो का अथी विधायक जौन बर्फिया जामी रहे ना, वह तोड़वावत यहाँ, वह यार खड़बड़ाता है। यार, एसी में यहाँ कौन बर्फ तोड़वावत है? अरे यार, जाम जात ना, जानता है, अब एसी बहुत तगड़ी है, पता ना कौन होटल में रुक गए हैं। चला ठीक है, रखा। देखा, देखा भौकाल? अब कहाँ होइहैं जानता है? कहाँ है भाई? अब वहीं होइहैं विधायक के घरे, नहीं चला दिखाई दी। चला दिखाई दे यार, हमार टोपी चश्मा भी ले ली यार, हमका तो जाए क्या है? चला। आप सभी का स्वागत है हमारे न्यूज़ चैनल जनता की आवाज़ में। तो आप लोग हमें इस हालत में देख रहे हैं कि हम ज़मीन पर बैठे हैं। तो यहाँ की आज की उपस्थिति है ग्राम सभा चौबेपुर में। तो आप लोगों को बता दें, यहाँ हमारे उपस्थित होने का कारण ये चकरोट बना हुआ है। ये जो चकरोट है ना, ये कब का जो है बारिश होती है तो यहाँ पे ऐसे कीचड़ हो जाता है, गाँव वासियों को आने जाने में बड़ी दिक्कत होती है। तो हम आपको बता दें ना, बारिश के समय में यहाँ पैदल ही नहीं चला जाता है, तो आप लोग बताइए मोटरसाइकिल, चार चक्का यहाँ पे कैसे आए जाएंगे? तो यहाँ की कोई सुनवाई नहीं हो रही है। ओ, तो मौके से विधायिका जी भी आ चुकी हैं, तो इनका काम क्या है, ये क्या जाने कि जो है इस चकरोट का हालत क्या है। इनको क्या, इनको सरकार द्वारा सुविधा मिली हुई है, बढ़िया लग्जरी गाड़ी है, ये तो आती जाती रहती है बढ़िया पक्की सड़क पे। और ये ग्रामीणों का दुख क्या जाने, आम जनता का दुख क्या जाने, जब कोई जो है बढ़िया गाड़ी में चल रहा है, वो भी हाईवे पे चल रहा है, फोर लेन पे चल रहा है। हे। हाँ, क्या? ये देखिए, हमें हे करके बुला रही है, जब इनको बोलने की तमीज नहीं है तो ये काम क्या करेंगे? सुनो, तुम्हारा नाम क्या है? हमारा नाम है रिपोर्टर प्रेम वर्मा। और तुम्हारा घर? हमारा घर न, अब बताइए, हमारा घर पूछ रही नहीं, हमें धमकी दी जा रही है। आप हमें मरवाना चाहती हैं? नहीं, हम आपको धमकी नहीं दे रहे हैं। पहले बताओ, आपका घर कहाँ है? हमारा घर है ढेमा बाजार। वहाँ तो मेरा नैहर है, तो इस हिसाब से आप मेरे भाई हुए। अच्छा, मतलब अब रिश्ता जोड़ रही है भाई, मतलब भाई बना के अब हमें इमोशनली ब्लैकमेल कर रही है ताकि हम कोई जनता की आवाज ना उठा पाएं। ये लो, अपने मेहरारू के गहना बनवाइ लिहा। हाँ, हाँ, ठीक है, ठीक है। अब आप लोग ही देख ही रहे हैं कि और ई ला, गाड़ी ओड़ी ले लिहा, ठीक है, अच्छे से घूमा टहरा। हाँ, ठीक है, ठीक है। अब बताओ, का बोलत रहा? अरे कुछ नहीं, हमारे कहने का मतलब ये था ना, जब सरकार आगे से ही बजट नहीं पास कर रही है तो विधायिका जी क्या करें? क्या अपनी जेब से लगवा के ये चकरोड बनवाएं? इनका तो काम है लिख पढ़ कर देना, जब आगे से ही सुनवाई नहीं हो रही है तो क्या हो? तो ऐसे में हम विधायक जी के ऊपर आरोप नहीं लगा सकते हैं। विधायिका जी देखिए आप, मासूमियत इनकी, ये देखिए मासूमियत कि ये पैदल चल रही है, अपनी गाड़ी भी नहीं ले आई। आप लोग की समझ के फेर है बस, आप लोग का काम है। हम तो कहते हैं आप लोग विधायक जी को छोड़ो, अपने ग्राम के जो प्रधान हैं उनसे संपर्क करो, उनका काम है ये सब बनवाना। विधायक को क्या, विधायक जी तो अपने काम में खुद व्यस्त रहते हैं, जो है लिख पढ़ कर अपना जो है देखते हैं कारोबार। हम तो कह रहे हैं विधायक जी, आप एक बार जो है प्रधान को मतलब गेर में लीजिए, ये चकरोड बनवा दें। गेर में लीन गे रहन भैया। हाँ, तो आप कौन? हम इनके, अरे, कार्यकर्ता वाले। अच्छा, अच्छा, मुंशी जी। हाँ, मुंशी। अच्छा, अच्छा, तो मुंशी जी, ये बताइए, यहाँ पे आने जाने में दिक्कत नहीं होती है क्या ग्रामीणों को? नहीं, बहुत दिक्कत होत है। अब बताओ, पैसे ना पास होत, बाहर से का करावा जात? ये पैसा प्रधान ना देखत है, का करी जाए? हमहू सबका दिक्कत होत है, देखत तो आप पैदल टहरत है हम सब। नहीं, नहीं, ठीक है। हम जो है ना, अपने मतलब चैनल के माध्यम से इस आवाज को बहुत दूर तक ले जाएंगे, ताकि ग्रामीणों की मतलब सुनवाई हो सके, ये चकरोड जल्दी से जल्दी मतलब पक्की हो जाए। जानता रिपोर्टर भैया? हाँ। कम से कम एक 15-20 किलोमीटर दूर ले जाए आवाजिया है। अरे, हमारे कहने का मतलब है ना, हम जो है ना सांसद से लेकर जो है प्रधानमंत्री, मुख्यमंत्री तक, राष्ट्रपति तक अपनी आवाज ले जाएंगे कि इस चकरोड को जल्दी से जल्दी जो है कि पक्की बनवा दें। ठीक, ठीक भैया। हाँ, चले विधायक जी। तो आप लोग देख ही चुके हैं इसमें क्या था। तो हाँ, हम यही सरकार से गुजारिश करेंगे, इस चकरोड को जल्दी से जल्दी बनवाने की कष्ट करें। धन्यवाद। उठाइए ना। हेलो, हाँ भैया। अरे का करत ही, कुछ नाहीं करत ही, जान ला हियाँ हमार बैठन बैठे वाला काम रहत है। विधायक जी की ना, चकरोड पास कराए रही ही। हाँ, तो उहे देखभाल करत ही, कैसे के का काम करत है कि नाहीं। अच्छा, अच्छा। का हो? कौन हवे आई पास भा बा? भरत आ हियाँ गोबर आ भौकाल मारता चकरोड पास भा है। तो ई बर्फ जम जाती है कमरवा में। ये देख तो बर्फ जम गया है। का तू का सब का करे हियाँ चला आया यार? कहा तो लखनऊ में विधायक के साथे ही एसी के अंदर है, ये एसी के अंदर, ये लखनऊ। भौकाल मारत रहे ना, तो हाथ टोपी चश्मा पहन के गोबर भरत है। अरे तो यार, हम लाके दे दी तो ना। अरे का दे देबा यार, गाँव भर में सब किए से यार निपोरे कह के तू करे रहा था कुछ ना कुछ यार। हम जानते ये सब मांगने पहले। इहो केहू न केहू को होए, गाँवे को होए केहू न केहू। इनके पास जब चड्ढी ना बा यार, तो चड्ढी मांग के पहनत होइए। हाँ, इतना कंगाल तो हइये ही ना। कंगाल नहीं, तू भिखारी है, समझा? विधायक के नाम पे जौन आटे, सबसे फ्रॉडगिरी करत रहता है। अच्छा देखता जे स्प्रिंग बैठ रहा है। देख कौनो बुढ़वा खोए चुराए होंगे। हाँ। पहली बात तो तार दूजने काम होई रहा ने, तू सब का करे, इनके ले रहे हैं उतने ना। अरे हाँ। तो का करे, हम तो झुठिया बोले तो? हाँ, तो वहाँ गौनई गावत है सब केहू ना, पूरे गाँव मौजा में। गाओ भैया, बताओ भैया। अरे यार, पूछे लगे तो बताई ना। हाँ? हाँ, तो बता देते तो सबके लिया आवे, कौन जरूरत रहन? अरे, तो हम फोन लगवाए थे, हम कहे, "यार, सही सही के यार, हुआ रूम में भाई, बर्फ पड़त हो।" ये का होता है? अरे, वो तोहरे नहीं, पीए साहब से मिले आ रहे। ए, पीए ना होई। हाँ। हमरे किहाँ नौकरी करत हैं। जैसे गोबर काढ़त हैं, लैट्रिन साफ करत हैं। हाँ। और का? का हो? हो ये, भौकाल हो ये। अब पूरा गांव ढिढोरा पीट दीन जाए हो। बताओ, तेरा राइट हैंड है विधायक। राइट हैंड ना, टाइट हैंड है ने। ऊपर से चश्मा, टोपी हमार मंगनी लेके यहाँ लगाई। अरे हमार बुशर्ट पहिने रहन, इनके पैंट। इनको कुछ दे दे वगैरह, मांग मांग पहिनत हैं। सैलरी ना देतू का इनका? मिले थे तो देत ना सैलरी। कि पेटे पर रखे है? चला ठीक है, तुसे जा, जा। अगर गांव के पता लाग तो जान ले फिर। सबका पता लागे यार। तो कब जाए, हुआं बतावत हूँ मैं। कुछ ना विधायक जी, आप जाएं, हम काम बटोर देते ही कसम। जल्दी करा।